कबे हे, हमरे दोस्त के कैसे मारे हे? कैसे मारे रहे? अबे, हुआँ बहुत मार के भगा रहा ना, अब बताओ का करब्या? पहले हाथ हटाओ। ए बे, ए भागे के तैयारी बनावत हाँ। ये खाए के नहीं आए हैं तू, भाग नहीं से। ए बे, रुक। अबे ए सार नहीं के। का बा? तोका यहाँ पहुड़े बिना बोलाए ही, पैरा फेंक। गजबे दो तीन आदत बताई। अरे यार, तीन ठे तो गाज दीन। अरे तो सही ढंग से फेंका तनी के, ऊपर लड़ावत आ ढकर ढकर। देखता भैया देख। दिमाग खराब है का यार तोहार? बहावत तो ही। ऐसे बहाई जात है? को हियाँ कहाँ का जहर लगावत, हियाँ ना लागे। तब कहाँ लागे? ई जमीन आबादी है, जे आबाद रहा तो ही खोत ही जमीन। हाँ, तो भाई आबाद के है हियाँ? हम ही। कहाँ से तू आ? तू तो खड़ंजा बाटा। हियाँ जे लगाओ जहर बस देता, एकदम लगाई देता खड़ंजा बगल। हाँ, तो खड़ंजा बगल हमार जमीन यहाँ जान ला आबादी है, कब्जा करे ही लगाओ। लगावा, मोर सन के छुआ दे माचिस बर ये तागा जहर ये। कैसे छुआई देबे यार, एमा सीसीटीवी कैमरा लगवा दे। पहले घर बनवाई ले, सीसीटीवी कैमरा लगवा दे हैं। घर तोसी बढ़िया कितना गजब के बनवाई जाए, देख्या पहले। देखे यही, बरसात में एको पानी बहरे जात नाही। हाँ, तो बहरे न चला जाए सब पानी ना, तो गाँव वाले पियऊ बिना तरसी जाए। तू यार मनबे ना हमका लागत। का माने क्या है हम? तू ये से ना मनबे। हमका कहा तो हियाँ ना। ए! हाँ? मिलबे सारे नहीं के बताई तो का हम। ई सरवा हमार कहाँ चला गा? हियाँ हम धोवा गए। दीदी हो। का भा? जीजा के पता ना कैसे झगड़ा करता है। वैसे हइये बाटेन, जाए कुल हुन्ने ठाने रहत हैं, जाए कराएं अपन। आओ चली देखी जाए, नहीं तो मारो रो जइहे वहीं। भले मारा जाए, जब उनका समझ में ना आवत, कहे गिट्टी साफ करे के बा, का जनी कहाँ गा बाटेन, कहाँ बाटेन? चला देखाई, आओ चली। चला। आवा। कहाँ तू सब जनी चली है? तू इनका देखे आवत रे। हमका का देखे आवत? हम तो एकदम मस्त है, टनाटन। पता लग कतो झगड़ा करत रहे हो। के कहत रहन है? या नहीं मेरे भैया। कबे सारे नहीं के त ये चुगलखोरहिन करबे? चुगलखोरई नहीं बतउबे, सब करते ही झगड़ा करते रहे, हमके जाई बता दी दीदी का। अरे वह उ रमेशवा रहन है, गंजहरिया पे लगावत रहे है, अब आई गो जौन आटे तउआनन दिन उठा के पैरा धड़ाक धड़ाक। तोरे ना लाग? हमरे का लागे, हमरे लाग जे ऐसन हम। चला ठीक बा, एक ही बात कहे के रहा तोका। काव? जोन अपने बियाह अपन ना कराए रहे ने, हाँ, हाँ। पंडित रहे ने, हाँ। खत्म होई गए। तब का, अब उनके कर्म के सजा उनका मिल गए। अच्छा, गलत करे रहे ना हमरे साथे बियाह कराए के तो है। हम ही तो कहत ना न भाई, गलत करे रहे ने। गलत ना करे रहे ने। तो मतलब वो है काफी। अरे मतलब वो कुछ नहीं बा, तू और झगड़ा लगा बिया दोनों जने के बीचे में। वैसे तो सहूरे बा, चल हमका नई साड़ी खरीदा। ई बतावा बे, पूरा अलमारी साड़ी से भरी बा, तोहका साड़ी न कम भया है? और का, ओकर पूरा गाँव वाले देख ले बाटेन सब साड़ी, हम दूसर लेब बस। आ, तो हमा का, गाँव वाले तुहूँ के देख ले हैं, का मतलब हमका दूसर बियाह करे के पड़े? बियाह करबे दूसर? हैं? अरे करब ना, तोहरे वही ओथा के तर्ज बतावत रहे सड़िया पर के। सड़िया उ खराब होई बा, ठीक बा? अब हम कैसे कही यार, हमहू आगे वाली बतिये, लेकिन चला। का मतलब बा, का कहे के, हैं? हम खराब है? अरे कैसे तू बतावत या, गुस्सा आती है। मार दीदी दुई हाथ में। ए सारे। इनका चले घरे बताई, जौन हर तर्ज निकालत रहत ना, तो तोरो तर्ज निकाल देब हम। चला, चला तोका हम बताई। का ऐंठत या, तोरे हर बात के जवाब दीन, और का चाही? चला। सुना। हाँ। तू हमका रानी काहे कहत है? अब ओका का बताई, ओमे बहुत बड़ा राज है। बतावा। असल में उ नौकरानी शब्द थोड़ा बड़ा रहत ना, ये बिना नौ काट के रानी तोहका बोलाइत। हमार तोरे बात से ना दिमाग पिराए लाग आधा। हाँ, तो जेकरे पास जितना दिमाग रहे, उतना ही पिराए। हमरे पास दिमाग ना बा। तू तो कहत या आधा दिमाग पिराए लागे, का मतलब आधा ही है। तोरे ज्यादा दिमाग बा ना? अरे राम हो राम, ई सब का बाटे? चूल्हा है और का बा? अरे चूल्हा त हमहू देखत हई, एकरे अंदरवा का बा ई? ई राखी आ। राखी आ त के एका उठाए? तू केथा बिना बाटे? अच्छा, हम राखी उठावे बिना बाटे? खनवा हम बनाई कहूँ, राखी तू ना उठा सकते का? तोहार दिमाग ज्यादा खराब होइ गया है, एका फटाफट साफ कइ ल्या। अउर दिन भर ई चूल्हा में बैठी रहबू तो ओका काम धाम ना रहे एक पैसा के। तोका हमार शरीर ना देखात बा का? काहे का? चूल्हा में आउब हम जौन बैठी रहब। अरे हमार कहे के मतलब चूल्हा में घरा में बैठी रहत हू। हाँ तो ये कहा ना, तू कहत बाटू चूल्हा में बैठी रहब, हम नटब हम। तोका बीछी का आड़ा ऐस ना टुपके में बाती ज्यादा तोका ध्यान रहत। जानत है दीदी, अगर ये राखी ना उठावे तो ये गोदवा उठाई ली। तो आज दिमाग खराब एकदम लागत है। का हमार दिमाग खराब? दिमाग तोहार खराब है। एका जिन सोचा कि दीदी यहाँ तोरे, तोका हम ठंडा कई देब। नेमू लखा, मेरे भाई के कुछ बोले जिन, बता देत ही। अरे भाई, कुछ बोला जिन, बता देत ही। ई बतावा, जल्दी जल्दी फटाफट हियाँ से निकला, चल के हुआँ पाँस बहावे के है अबे खेते में। हम तो ना जाब, जा अपन बहावा, हम खाना बनाई, ठीक बा? खाना बनाए हत, काम न करबू अब? हम ना करब कुछ, हम थक गई। खाना बनाए, दाल, भात, रोटी वोटी सब बनाए। लाओ दीदी, खनवा बन गया है, फिर निकाल दे, खाई ली हम। चला ठीक बा, निकालत ही। बस ये दिन भर हम चार दाँय ठूसे, काम धंधा तो है नहीं एक पैसा के। उतनी गजहर गजवा के आए हैं अभी। का आटा फेंके है, वो हमरे ऊपरा फेंकत रहे है। चला अच्छा। तू अपने भाई के गरमा ना करा, पहली बात तो। तब के का गरमाई? तू जा अपने भाई को गरमा करा, मेरे भाई के बोले वाला होते ना केउ, बता देते ही। तू ज्यादा ऐसा टिटहरी टांग से ज्यादा टांग लड़ावत गया है। चिंता ना करा, हमारा भाई आए बा ना। भाई कई दिन रहे, कई दिन रहे भाई, तो ज्यादा बताई थे हम। कै दिन रहबे भैया? अबे रहा दीदी हम। दिमाग खराब होइ गया है। बहरे जब देखत बहरे किचाहिन, घरे आवत घरे मेहरारू से किचाहिन, का करी हम, कुछ समझ में नहीं आवत है। कहो दोस्त। का भा यार? का भा, तोका हम पूछे चाहत है यार, ये। कुछ नहीं यार, सुबेरे गजहर गाजत रहे, हुआँ झगड़ा होइ गए, मारा गए, ओकरे बाद घरे गए त मेहरारू कचकचाती है यार। के मारिस हो? अरे यार नहीं यार, रमेश मारेन यार। चला यार, बताई तो उनका हम, चला। अरे यार, तू मार देबे उनका यार। शरीर जिन जा यार। हाँ। हाँ यार, जिगर होए के चाहिए। यार, सोचत हमहू वही कहूँ, उनका ऐसा मराई मार दी ना कि उनका पूरा पीछे एकदम लाल होइ जाए। चला फिर लाल करे। ई काम लेकिन तुहिन कइ सकत है लाल करे वाला। तो कैसे करब फिर बतावा? अरे यार, हम जब हुआँ भिड़ात रहा तो तू पीछे से लाल कइ दिया उनका पीट पाट के। चला ठीक है, हम सोची यार रंग वंग घोरे क होए। जा यार, तू यार, हाँ, आधा दिमाग का हमका लागत। अरे रंगे से लाल करे तो काव करे यार। तो वैसन कहता है यार, चला फिर मारी और का बताई। चला। का बे, हमरे दोस्त का कैसे मारे है? ऐसे मारे रहे। का बे, ऐसे मारे रहने? अरे यार, हमरे यार पिछुआ मारत रहने पैर से। यार बहुत तेज मारता है यार, तू कुछ थामा तब हम सोहताई ली। का बे, हुआँ बहुत मार के भगा रहा ना, अब बताओ का करब्या? पहले हाथ हटाओ। ए बे, ए भागे के तैयारी बनावत है। ये भाग के नहीं आया तू। भाग यहाँ से। ए बे, ए रुक। ए रुक बे, रुक। अरे भाई, हुआँ तो बहुत कहत रहा लंबी लंबी कि तू चला, हम उनका ठोक के बहाई देब, और हियाँ हमका मारे लायक तू भाग ले। का करी यार, बहुत तेज मारिस यार हमरे। अरे तोहरे एस दोस्त रहा ना, तो हमरे एस दोस्त के भाई तेल निकाल ले अगला। भाई, अब इस तरह पंगा जिन ला भाई। अरे के ले पंगा अब।